दुलहिन रहे बीमार, निरहुआ सटल रहे। बाबू। हाँ बेटवा। हम नानी खिए जवइया बाटी, और ढेर दिन होइ गया है, अब हम जवइया ही, चला जाई? जा, चला जा। मगर हम रास्तवा भुलाइ गया ही। रास्ता भुलाई गया? अब नान के रहे तो वही गए रहे। हाँ। तब से हम गवई नहीं है। अब ढेर दिन होइ गया है, हम कौनी के जाई, अब हम भुलाई गए ही, और रात होइ गया रहा, का ता चला जाई? चला जा, रास्ता रुका, बताई देते हैं हमको। देखा बेटवा। हाँ। हियाँ से चला जाए गारापुर। हाँ। गारापुर से चला जाए रजा बाजार। हाँ। रजा बाजार पहुँच जावा जा। हाँ। रजा बाजार में तीन रास्ता है। हाँ। एक तो चला गा बन्हवा। हाँ। एक तो चला गद्दोपुर। हाँ। और एक रास्ता चला आई बाटे ये अमरगढ़। हाँ। ओका दोनों छोड़ दे। हाँ। अमरगढ़ वाले पकड़ ले। हाँ। आ जाए अमरगढ़। हाँ। अमरगढ़ से सीधा चला जाए वहाँ दाऊदपुर। हाँ। दाऊदपुर से वहाँ जब पक्की सड़क से उतरबा, तो कच्ची सड़क लागबा। हाँ। वहीं से चला जाए, बस वही है, वो तो नहीं। देखा, पहिले के मनई दादा बाबू यस रहे ना, जवन पैदल उसरे उसरे में जात रहे ना, अब वो चला जात रहे ना। तू तो हमका ऐसे गचर पचर बताई दे, हमरे कुछ समझे में नहीं आवत बा। अब हम कैसे करबई? अच्छा ठीक है, हम कापी में लिख लेबई। हाँ, लिख ले। तब जाबई। ठीक है। हाँ, तो गाड़ी ले जाई, साइकिल से जाई? ले जा, मैं चलो तो नहीं है। बाबू, कमात का करे है? जब बेटवे के खर्चा न पूरा होए तो हम कमाए तोरे का मतलब हुए है? अच्छा, जा ले जा। नानी किया, नानी किया अब जाए बा, नानी हमार ढेर दिन होइ गया, नान के रहे तब हम तब देखे रहे, तब से चल जाई। जा। जाए बे दिन में चला जाई। ठीक है। आज वही। जा। जा। मजा ना नहीं जितना हम पैदल चल के हंसत गावत चलत ही। नानी दू बाघ। दिल दीवाना ना जाने कब खो गया। हमार बाबू कहन, बेटवा तू गाड़ी ले जा, मगर गाड़ी में मजा ना जितना पैदल मजा। यार, अब अंधियारा होत बाटे। अरे हाली हाली भाग जाता है, सोचा कि दिल दीवाना ना जाने कब खो गया। हमका लागे नानी घर मार वो गई है, पहुँच गए ही अब। सोझउओ मारे ना पहुँचो, बेकार ही है। No, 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 no. अरे! Oh no! के भाई के? के लोग मगन है चप्पड़वा पहिन के? सब दिन हम एका पहिनत रहे, आज हम एका सोचवावत हई। जब तक ई टूट ना जाती, जब तक एकदम ऊ ना हो जात, तब तक एका हम पहिनी जा। आज एका सोचवावत हई। अच्छा? हाँ। तब हमार बाबू कहन चला जा नानी की, एक एक पागल पर आए हैं। भाई सारे, सारे। हेलो, बाबू। हेलो बाबू, ई हमको लागत पूरे गाँव में पागल है। हियाँ तो गटई में जवन आए चप्पल पहिर लेन, कहत हन हम सोचवावत हई। कहत हन ई सब दिन हम ये पहिरे रहे, आज एक हम सोचवावत हई। और खूब मगन भवा। जेहिन के देखत है, वही ऐसे करत बाटे। कमन गाँव है, हमरे कुछ समझ में ना आवत है। दूरी और देखी, देखी का नजारा है यहाँ का। No, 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 no. का हो? ई का करत है? कसरत करत है, कसरत। ए पर सब चढ़ के चलत है न, और तू जौन है अपने कान्हे पे धइ के चलत है। सब दिन पे हम चढ़ा रहे, हाँ। अभी हमरे ऊपर चढ़ के चले। कवन कवन पागल की गाँव है, हमरे समझ में ना आवत है। कैसे पूरा गाँव नहीं है का? बाबू। हाँ बेटवा। अरे, ई कवन गाँव है, ई सब पगलई बसा है न। हियाँ सब जौन है, केहू साइकिल जौन है कान्हे पे लेके चलत है, केहू चप्पल गटई में टांग के चढ़त है। हमरे कुछ समझे में नहीं आवत बाटे, हियाँ तो हम पगलाई जाबे 10 मिनट रहबे। अब इतनी बेर से हम कहत ही, काहे भैया साइकिलिया कान्हवा पे धरे याद कहत ही, नहीं तो अब सब दिन मोका सोहतवाए, आज हम एका सोहतवावत ही। ऐसे अजीब अजीब है, पूरा पागल है नहीं, पूरा गाँव नहीं किया। पता नहीं, आज दुकान नाहीं देखात बाटे, दाढ़ी बनवइया ही। या इतनी बड़ी बड़ी मोछ होइ गई बाटे, ये कौनो नाई की दुकान देखात ही नाहीं बाटे। बाजार हमका कितनी दूर बा, केस पूछी। सब वो हमने एक देखात बाटे, जाई वहीं से पूछी कि यहाँ से भैया बाजार कहाँ बाटे। अरे दाढ़ी ओढ़ी बनवा ली, नानी खिए जात है, ऐसे लेन फटीचर कपड़ा पहिरे ही, जे देखे वैसे ना। जाई पूछी रच्चे। भैया यार, यहाँ पट्टी बाजार कितनी दूर बाटे? हम दाढ़ी बनवइया ही राजे, जब मोछ आई गई, तो जात ही। ये पट्टी बहुत दूर है, बहुत दूर बा, जवन है, 2-3 कोस बाटे। काम चलाओ सामान रखे, अब हम बनाई देते हैं दाढ़ी। बनाई देते भैया यार, बनाई देते, अब महू यार बहुत देर हो जाए, अब बनाई दे, अब बैठो। तो चाली बना भैया। हाँ, हल्दी बनाओगे। तू तो यार कुल सामान रखे है यार, कहाँ से काम चलाऊं बनाई थे राजू? आवत रात में मनई से बनाई देई थी, काम चलाऊ रखे सामान। अच्छा, हाली बनवा भैया, हाली बनवा। हाँ, रुक जा, एक मिनट, काम आ रहा हूँ। और दादा ही पकड़िए, खोल देता ही है। तोका हम दादा लागत ही राजू? मतलब दाढ़िया बा, मोछिया पाक गई है तो तोका हम दादा लागत ही? बस तुम बैठा रहा, बस दादा बनाई देते हैं। हाली कर भैया। माने परे तू बढ़िया दाढ़ी बनवत है। हमके लगत है तू बढ़िया बाजार में ना बनत हुए, कि तू बढ़िया तू बनवत है। आनंद आई। ई का हुआ है यार? ज्यादा। अरे यार, कितना बखान दिन राजू मारा। अरे यार, खरोच देते हैं भाई। ना, ढेर रखे, हेका का करे रखे है यार, वो दोनों हथियार उठाए हैं कि अरे दादा, ये देखावटी के लिए उससे ज्यादा सहरात है। एका देखावटी के लिए रख। चलो ठीक है। अरे यार, जैसे करोई लेता है यार, जैसे बरधा गोड़ आता है। अबे दादा, अरे आकर से तोका पता लागत बा। ए, ते नाऊ है, काऊ है रे, उन्हें समझ में नाई आवत है। आ, कैसे काटा? अब दादा तुम्हार बैठा रहा, बनाई देते हैं। दादा तोहार बनी है। एक तो तू शीशा ना रखे है, अब के हम देखी? अब हमारे नाना नानी देखेंगे कहीं, कितना को लाइक I है। अरे तो भैया, ये मार खाता राचे बड़ा लागत बाटे, ये खाता राचे सुधार देता था। बैठा दादा। Oh, no, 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 no. देखे रहे हैं, हम ही देख रहा है। अरे नया, नया, नया दुकान का नया, नया सामान। अरे सारे कुल पगलई है, का लागत है? बस छोड़, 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 हट। सरवन सब सारे पगलई है। बस सारे गए, सारे पागल। सारे गाँव पागल, नाऊ मिले रहा। अब मान लो दाढ़ी तो बनिन गई है, कपड़ा पहिर लेती, चड्ढा उड्ढा पहिरे ही निकला ना। हमार नानी देखे तो कहे, "बेटवा कैसे आई है?" अब तो कपड़ा उपड़ा पहिर ली नहीं, अब तो जात ही, तो भूख बहुत तगड़ लाग बाटे। अब कतहूँ खाना ना मिले, यहाँ देखात बा होटलो फोटल। चलत ही बागवा देखी थे। अरे, है यही सरवा कैसे चलत बाटे? ये कैसे हो? ये का कैसे उल्टा चलत है राजू? हम अपने तर्रुई काहे दुख देई? ए, सारे सब पगलई हन का? अब ऐसे छोड़ दे तो बाहर आई पर बे। अरे, ये सरवा के देखा। ए भैया, हमका मूतन खिए जाए गो। Oh, no, no, no. मूतन चड्ढी वाले खिया, मूतन बॉडी मेकर वाले खिया, मूतन पेंटर खिया। बतावा। मूतन साइकिल वाले। अच्छा, वो मूतन साइकिल वाला, जौन एक पैसा थैली फाड़ गिरी का? ए, जवान, जवान पागल हन, का बता, जौने पगले गाँव में आई गई, हम परेशान होइ गए, कौन सारे होश करता है, कतौ कौनो हथियार निकारता है, अरे भाग लेना, सारे पगलवाई गई है हमका। No, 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 no. नानी की का निकाल जाता ही, हम तो एकदम पगलाई ही पूरा गाँव नहीं से। ए भैया, रुका, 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 रुका। हाँ? अरे भैया, मूतन खिए जवैया है। हैं? मूतन तो हमार बाबू है। हाँ, तुम्हार भाई नहीं आया कर मतलब। अरे मामा। हाँ, हाँ। अरे मामा का भा? अबे तार खाली दाढ़ी का, तबे रची कमी है। रुक जा, तार खाली दाढ़ी करी। Oh, no, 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 no. ए सरवा। अरे सरवा, जब सारे पागल है। ए, नानी किए पहुँच गए ही, जरा सामान वामान ले ले, तब जाई जौने मार नानी देखे। बिस्कुट दे देते हैं। दो ठो कहे राजू। ला, कुल या कुल ला, ला ये कुल ला। ला जा यार। ए आ बीड़ी उड़ी कुल ला, कुल ला खाता टाफी ओफी। अरे राजू। ले जा कुल। चाट सामान ले जा यार तू भाई। ये ला जा खाता ये कुल ले जा। ई का देत हा? ई? अरे भाई, पैसा देता ही राजू। नकली पैसा में दे रहा। का चाहता हमार? अरे नकली है राजू, और ये असली पैसे भैया। हम जाने नहीं क्या हमें पारा समझे, हमरे की यही पैसा फिर आई, ये आई चलो, ठीक। देखा सर वो के नकली ई पैसा है। ई पैसा है? का लो? अरे, ई पैसा है, खूब पैसा है। ई पैसा है, देखा या। का चाहता है, हमारा लड़के बच्चा भूखा रह जाए? का तो का बताई दी। ए मामा। अरे, ये का आधा लेके मारे का ऊपर है? हमको चेन नहीं मामा है। अरे, अरे मामा तू हा, उ तो तहार खातिरदारी करत रे मामा। जब नींद भरे के रहे तबई के आई हा, चिन्हत ना है तू हमें, तो को चीन्ह गए। अच्छा। जा भाई, जा लिया जा, इनका खातिरदारी करा। इनका गोड़, हाथ, मुंह, कपार सब तोड़ दे, गोड़, गोड़, टांगी, टांगी तोड़ डाल दे, मुंह फोड़ दे, जा भाई, ये जा। हवा चट के बाजू चम। हवा चला भाई, इतना दूर से आवा था, पियासा वैसा हुआ, चला पानी पिया जी, चला। हाँ, खातिरदारी कमी ना रहे चाही, जान गया? हाँ, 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 चला। हाँ। अरे, कहाँ हम कर ले जाते? देखा मामा, हाँ। तहार ननिया और भाई दूरी बा, यहीं रुक जा, तार खातिरदारी कई दे, पानी वानी पी ले, तब जाया। चला। अरे, हम ननिया और कह के निकला आए ही। आ बैठो, आ बैठो, बैठो। इतनी इज्जत हमका कतई नहीं मिली रही। बैठो। हाँ। वो बड़वा बड़वा मनई आवत हैं, तब कुर्सी बैठे, तहार इज्जत ही हो, बैठो। कौन कौन पागल है, हम तो लागत पूरे गाँव नहीं पागल है, क्या लागत है? ए, पानी वानी लाई हम। हाँ, जा। बैठे। जा, जा भाई, ले जा। यस। जीव जात बाटे, हालत खराब होइ गई है। नानी खुइया नहीं पहुँच पाए अपने। लाओ, पानी पी। क्या हुआ भाई के? No, no, गोबर हो रहा है, पी ले। शरबत आई। हाँ? दुनिया शरबत चीनी पियावत हो, तू एका पियावत है, सब पागल है यार, का राजू, पूरे गाँव में पागल है, का लागत है? तो दाल, दाल बढ़िया होता है। ला, पिए, ला, पी ले। हमने पी भाई, ये का पी भाई? गोबर, गोबर सोबर पी भाई? हम गोबर पी ले। नहीं, जा दे अगर आज हम पीबे न करबे, जो घर में खाना ले जाओ, खाना खाई, नहीं चली, हम अपने नानी खिए जात रहे, मार वही सेवा होए। रुक जा, खाना लाओ तो। Oh no! हाँ। ए, कौनो हम बरधा उरधा ही का? इतना बड़ा बासने में? और हे, ई का हुआ है? तंदूरी है, तोरे विदेश असल बनी है। दुनिया है। ई का हुआ है? ए भगवान, ई तो सब पगला ही है का? ई गोबर कंडी अउले का ई है लेड़ी? आ तो बतावत है ई बुनिया है। बुनिया है, तंदूरी है। सर, वो सब पगला ही है, का लागत है? खाई ले। हम ना खाए पाओ एक कऊ। अरे खाई ले। हम ना खाबे ना भैया। कहाँ जाता? ना हमार भूख, हमरे भूख लाग ना, हम लेड़ी और गोबर खाई जाई है। मतलब कंडी के, कंडी के बताओ तो तंदूरी है। देखो। हाँ। इतना बढ़िया तार सेवा सत्कार करता है, तू कहा था कि गोबर खियावत है तो हमरे किए जावत ही खाता। हम एक खाए वही पाऊ ना, हम भूखे रह जाब, हम भाग जाब, हम अपने नानी की है। अरे हम तो कहे चलते ही हमार भाई ने सेवा करे। देखा मामा, आज तो खा, बेइज्जती जिन करा। हम खाबो बना, अपन लइ जा भैया, हटावा। सब पगलइ है लागत है ये। सब पगलइ, जैसे पूरा गाँव ही पागल है लागत है। अब हम पहुँचे के अपने नानी खिए थे, हम तो दूसर मुतन खिए पहुँच गए। अब खुद सेवा करे।